आज तो हमार जियरा मचलात है, जान पड़त है उल्टी होइ जाई। का करबै करी, अब कोई हमार जान पइहैं तो हमार बड़ी बेइज्जती होई। और हमारे दू ठो पतुआ ही, जो जान पइहैं तब तो हमें घर में पानी न पिए दिहैं। का करी, बुढ़वा हमार नाई माना, अब हम का करी, कहूँ मुँह दिखावे लायक नाई रह गएन। अरे दादा रे दादा, अब का करी? अरे भगवान हो, अरे हमार बूढ़ा हियाँ बैठी ही, कब्बे ना हम हुआँ हेरत हने, हियाँ आइ बैठी ही। अरे बहिनी, बूढ़ा कहे का होइगा? तो बूढ़ा उल्टी करत ही आई ही बरिया में यहाँ। अरे अम्मा, ई का होइगा तुहैं? काहे उल्टी करत ही? तबीयत खराब है का? अरे नाही दुलहिन, तबीयत नाही खराब है, वैसे उल्टी हुअत है। तनी पानी वानी ले आओ तो पी लेतन, कुछ मुँह में डाल लेतन, मीठ ऊठ खाए लेतन। आई जाओ महतारी, हमार वैसे उठब बैठब भारी है। 4 महीना के पेट में लड़का है, हाड़ी घटन पेट निकला है, चल पउते नाई हन। और तुहैं जाई हम कुछ बनाए लेके आई तब तुहैं देई तब पानी पीबो। आ हम न जावे महतारी कुछ, वो नला चला है, खड़ा है, और जाओ चलाए के पी लियो, हमरे बस के नाई है, हमार वैसे भुइँ चलब भारू है। ई तो बहिनी बूढ़ा के उल्टी हुअत है। ई का होई गवा है बूढ़ा कइहाँ? अरे अम्मा, उल्टी हुअत है, चलो बंगलिया खियाँ दवाई ले दी, खाए लियो, सुई लगवाए दी, ठीक हो जाओ। अरे नाही दुलहिन, हमें दवाई के जरूरत नाई है, हम वैसे ठिकाए जाबे। अरे तनी पना बनाए रहते खट्टा खट्टा, तब नीक लागत खाना, खट्टा खट्टा खाए के मना कहत है। आय, पना बनाए डारी। अरे बूढ़ा, पेटवा में लड़कवा हमरे है, तब हमें कुछ खट्टा मीठा खाए के मन कहत तेज तड़क यहाँ, तो तू कहत ही कि हमें खट्टा खट्टा खाए के मन कहत है, ई का बात है? अरे काऊ बताई दुलहिन, कुछु नाई है। अरे तो पना न बनाओ खट्टा, तो तनी कोहड़ा फूले के बरिया बनाओ, चटकुअरे खावा जाए। बहिनी, लागत है कुछ दाल मा काला है। बुढ़िया हमार कुल मंगतई ही खाए कइहाँ, लागत है मरबे ही का बुढ़िया। अरे अम्मा, ई तुहैं का होई गवा है? तू कुल चीज मांगत ही खाए कइहाँ, लागत है कि तोहार अब मौत नकचाई गवा का? जैसे मनइन के मौत नकचात तो कुल चीज मांगत है, लाला लाला करत है, ढिढ़ार मेहरारू कतन। तो वैसे तुहू मांगत ही, लागत है तोहार आए द्वार आई गवा है। हे मोटकनी भैंसिया, तै हमरे बारे में अतना गलत सोचत हिस रे, तै हमें का कुल न बताओ। जभाग बनावे को तो बनाओ, नहीं जभाग ठैन से, हमें का का करे ऐसी खड़ी भैंसी। अरे बूढ़ा, तहार पतवा होई, तू हमार सास हो, तो तोहरे दुखिया सुखिया में ना आइबे कामे, तब कोई गौवा वाले कामे आई? अभी तू उल्टी करत ही हियाँ बरिया में आई हो, तो हम सुने तो हमहू दौड़ी चली आए कि हमरे बूढ़ा के यहाँ का होई गवा। अब हम लेटी रहन, तनी आराम करत रहन, लेकिन अब नाई देखे बर्दाश्त भवा तो आवे पर। अब हाड़ी का तो हमार पेट निकरा है, 4 महीने लड़का लिहा हम पेटे में यहाँ, लेकिन चल नाई पाई थन, कौनो मेर के मजे मजे हेर डोलत हियाँ तक पहुँचन है। अब तू कहती जाओ भागो, खाने में कहती पना बनाए लाओ, खाने में कहती कि अरे कोहड़ा फूले के बरिया बनाए लाओ, तो मने ई का हुए? अब बहिनी काऊ बतइबे करी पतोहिया सनी। अब जे पतोहिया सनी कहबे तो हमार बड़ी बेइज्जती होई, हमरे बड़ी शरम लागत है, हम का करी? ई बुढ़ावा दहिजरा पूत नहीं के बुढ़ापवा में है छठिया आई गवा, हमरे पेट में लड़का रख गवा, हम का करी? बहुत रुआ के नाई माना बुढ़ावा लड़वा नहीं के। अम्मा हो, तोहरे उल्टिया होत है, जाइत हन हम बंगले डॉक्टर के यहाँ बुलाए लाइत हन, अउ बस चेकअप करवाए ले पूरा, बस तोहार पता होई जाए कि तोहरे उल्टी काहे होत है। हमें लागत है कि तोहरे गैस वैस बनाया है, तो कहा तो तनी गरमाए के पानी ले आई पियो, गैस खत्म हो जाए। अरे नाही दुलहिन, गरम पानी हमें नुकसान करी, हम ना पीबे गरम पानी। नुकसान करी? अरे महतारी, सबे कहत है कि गैस बनाए रहत है तो नमक पानी गरमाई पी लो तो गैस आराम हो जात है, तो तू कहत है कि नुकसान करी? अरे हमरे गैसवा बनाए ना है तब का नुकसान नाई करी रे, जेकरे गैस बनावत है तेका फायदा करत है, हमरे गैस नाई बनावत है। अच्छा बैठो अम्मा, हम जाइत हन बंगलिया के बुलाए लेके आइत हन, अब आला लगाए के चेक करी, अब सबे बताए दे काव है। अरे बहिनी, हमार पतोहिया तो जात ही डॉक्टर बुलावे, अब जैसा आई चेक करी तैसे बताई दी कि प्रेग्नेंट ही। अब हम का करी बहिनी, अब कौनो मेर तो पतोहिया से बचे के परी, लाओ बताई न दिए से बढ़िया, आखिर में कहियो न कहियो तो जानिन पाई। अरे दुलहिन, डॉक्टर बुलावे के जरूरत नाई है, डॉक्टर वॉक्टर बुलावे ना जाओ। अरे वैसे ही ठिकाई जाबे हम, उल्टी पलटी हुवत है, एक दुई महीना उल्टी हुई, तनी खट्टा मीठा खाए के मन कही, ओकरे बाद ना तनी जितार हो जाई, बस सही हो जाबे। अरे बहिनी, ई बुढ़िया हमार का कहत ही दादा कि एक दुई महीना उल्टी पलटी हुई, खट्टा मीठा खाए मन कही, फिर ठीक हो जाबे। अरे बहिनी, लागत है बुढ़ियो पेट से ही का। अरे भागो दादा, ना कही, अपराध है, इतना बूढ़ हमार सास ही, मने ई कुल का करे हुए, मने मुँह से ना निकले ई कुल। लाओ दादा, पूछी अपने बूढ़ा से का होई गवा। अरे बूढ़ा, लागत है तोरे पेटवा में केचुआ है, जेकरे केचुआ रहत है ना, तेहू के उल्टी उल्टी हुलियात है, जियरा वकलात है। तो लागत है केचुआ है, तो लाओ हम केचुआ के दवाई रखिया हम, कलिया ओकरे कलुआ के लेके आना खवावे कहीं, तब दो शीशी दे दी रहत, तो एक ठो खाइस ना कलुआ, तो कलुआ के बड़ी केचुआ गिरे हैं, तो एक ठो तुहू एक शीशिया खाइयो पी लियो मने, बस तोहरे जितना केचुआ हुए सब मर गई हैं, गिर गई हैं सब। अरे दुलहिन, हम कई दिन छिपैबे करबै, हम का करी? अरे तोहार जौन बुढ़वा है, बुढ़वा हम्मे बर्बाद कइ दिहिस, कहूँ मुँह देखावे लायक नाय राखिस। अरे हमरे 2 महीना के हमरे पेटवा में लड़िका है, देखे कोई से कहेउ ना दुलहिन। हई रे हमार दादा, अरे जवन हमरे दिया मुँह बूढ़ा मनम, हई रे हमार बाप। अरे हम ये का तनी भर सोचबै कि हम ना कि बूढ़ा लागत है प्रेग्नेंट ही, त ई सही होई गवा, हई रे दुनिया धस जाई। अरे बूढ़ा, का मजाक करत ही बुढ़ौती वखत पई है, मजाक ना करो, जवन मर्जिया हो जवन बताओ, मजाक ना करो। ई तो इतना पुरनिया होई गए, तोहरे लड़का भला है, मजाक करत ही तू। अरे नाही दुलहिनिया, मजाक नाई करी थान। अरे 2 महीना के पहिले बुढ़ऊ आए रहे दिल्ली से निहिया, 4 रोज खातिर का वो आए रहे, 4-5 दिना रहे, बस वही में रह गवा। अब हम का करी, बुढ़ऊ चला गए। अब फोन करके बताएन ना, तब कहिन चलो ठीक है, कौनो बात ना है, होई जाए दी एक ठौरी। हाय रे हमार बाप, अरे बहिनी, हमें पकड़ो ना, हमरे हार्ट अटैक आ जी, मर जाबे। हाय रे दादा, हाय रे बुढ़िया, अरे दादा, ये तो बुढ़िया हमार मुँहा करिया कइ दिहिस दादा, कहूँ तो खावे लायक नाय राखिस, हाय रे हमार बाप। अरे दुलहिन, तुहई कवन अतना परेशानी है? जब हमरे पेटवा में है तो हमें परेशानी थी कि तुहई परेशानी है? तुहई कवन परेशानी है? अरे तोहरे 4 महीना के है, हमरे 2 महीना के है, तोहरे अग्गी होई, हमरे तनी पच्छी होई। पहिले हम तोहार सोट घावा निपटाइबे, ओकरे बाद में तू हमार सोट घावा निपटायो। अरे बूढ़ा, तोहरे कहत नाई शरम लागत है? ई मने सासो पतोह लड़के हुए, दुनिया तुहे का कही? जब तुहे पैदा करे रहा तो हमें बताई तू, हम अभी ना पैदा करतन, तू ही पैदा कर लेतू। अरे दुलहिन, हम का करबै करी? हमरे कुछु बस कई है? जौन भगवान दिहिन जौन हुभवा, अब हमरे बस कई तो हइये नाई है, ई भगवान के देनी हुए। अरे भगवान के का देनी हुए महतारी, जब खेते में यहाँ बिया बोइबो नाई तो वैसे फसल पैदा होई जाई? जब खेतवा में यहाँ बिया बोए अइबो तब्बे तो धान गेहूं पैदा होई कि वैसे पैदा हो जाई? तभी भगवान के देनी नाई होई, मनई के देनी होई। बुढ़ाई गई तोहार मनवा नाई बुढ़ान है बूढ़ा। अरे तो का करबै करी? अरे इतना दिना नाई भय रहे तो हम निश्चिंत रहन, हम जाने कि अब नाई होई हमरे लड़के बच्चे, तो वही धोखा धंधी में रही गवा, तब हम का करी? अरे तो बूढ़ा ज्यादा दिन के अभी नाई है, 2 महीने तोहरे है। चलो हम दवाई लाई दी, खाए लियो, सब मामला क्लियर होई जाई। अरे नाही दुलहिन, ई कुल का कहत हो? हम दवाई उवाई नाई लियबै। अरे हमरे एक्के लड़कवा रहबै करा, एक ठो तो सौतेली रहा, जौनू रहा बड़कना, उ तो सौतेली रहा, और तुही एक ठो खाली नीक पतोहिया रही हमार वाली, तो एक ठो हम और चाहत रहन, तो भगवान हमार नाई सुनिन रहा, तो अब बुढ़ौती अब सुन लिहिन, तो मने हम दवाई काहे खाए ली? अब देवर खेलाए और का? ई बुढ़िया हमरे घर मा बंटवारा कराए दिहिस। हाय ये दादा, ई बुढ़िया बंटवारा कराए दिहिस। जाने नहा कि हम कुल अकेले ले लेबे, तू सौतेली, ओकर कवन बात है, ओका तो कौनो नाई है। अब हम अकेले हन तो कुल हमार हिस्सा धन अकेले रही। हमार माई दादा कह गए रहे कि कुल बहिन तहार अकेले है। अरे बुढ़िया नाई जाने ना कि बूढ़ हो गए, पेटवा में फिर लाद ली, फिर बहिनी पेटवा में लाद रही। अब बताओ, हम अपने गदहना के गुहमूत धोई बहाइब कि देवरवा के गुहमूत धोई बहाइब, आपन खेलाई कि देवरवा के खेलाई, हम बताओ का करी? अरे दुनिया हमें कोई का कही, हमार सखी सहेली सुनिहैं तो का कहिहैं कि बहिनी हो परबतिया के रे, बूढ़ा लड़किया भया है, अब हम का करी? बूढ़ा, अब हम जाइत हन यही लागे, और झिनको बप्पा से नी फोन करके बताइत हन कि तोहार अम्मा यह गुण करत ही, देख लियो। पेटे में लड़का लाद रहीन, इनहू बुढ़ाई गई, पेटे में लड़का लाद रहीन। अब दुइ ठो सेवरी सांगा के व्यवस्था करे अपने अम्मा के हमरो। जाइत हन फोन करके बताइत हन। अरे नाही दुलहिन, फोन करके बतावे का जरूरत है? जवन होई तवन देखबे करिहैं सभे, तब का करे बतावे कि पहिलवे से हल्ला का करे जात हो? अरे बूढ़ा, जवन तू करत हियो, कम से कम तोहार लड़कवे तो जाने कि कवन में हमार महतारी ही। अरे जवन गुनाह करी ओका तो सभे जाने, हम जाइत हन बताइत हन। आय रे हमार बाप, अरे हमरे पेट में लड़का है, खैंची घटन हमार पेट निकरा आवत है। हम तो सोचन रहा कि नहीं बेकार हमरे कुछ हो जाए लड़का बिटिया। अब बूढ़ा हमार सिरजे रही है, लड़का बाला खिलावा करी है, हम कुल घर के टहल कर लेवे, खेती पाती कर लियन करवे। तो बहिनी बूढ़ा हो आवे जात ही, अब हम का करी? अरे हम तो जवान जही रहन, हमरे घर ही होई जाई नॉर्मल डिलीवरी। अब ये तो पुरनिया होई, इन्हें ले जाए कोई जिला अस्पताल। अब इनका पेट फाड़ के निकली है लड़के, इनके लड़के होए वाला उम्र है, इनका पेट फाड़े पड़ी। बुढ़ौतिया में है, इनके बुढ़िया के जीव के सांसत करवावे पड़ी, बुढ़िया के ना हमरे सबके जीव के सांसत करे पड़ी। बड़ी अब खराब जमाना आए रे भैया बाबू, हम का करी? जाओ बूढ़ा, तोहरे गदन मनई कहूँ सतुआ पिसान बांध के हियरे जाबे, तबहू न पइबे हियर बूढ़ा। जाओ महतारी, अरे कहूँ दिए देखावे लायक नाय राखियो। बुढ़िया का सोच के तो एक तो हमरे रोवाई आवत है, और एक तो शर्म के पाए हमार मुँह नीचवा से ऊपर नाई होत है। हम का करी? रोवाई ही आवत है कि इतना बूढ़ ही, एकरे कैसे लड़के हुई हैं, एकर पेट वेट फाड़ के तब बच्चा निकली हैं, तेरी दुनिया के परेशानी हमें झेले पड़ी। और शर्म ही लागत है कि जे सुनी तो कही कि हो इतना बूढ़ होई गई, इनके लड़का भवा है। बहिनी दुनिया का कही हो। अरे बहिनी, अब हम का करबै करी? अरे बुढ़ावा दहिजरक पूत नहीं के, हमार मारिस गत कई दिहिस। ई बुढ़ावा बुढ़ौतियम छठियाई गवा बुढ़ावा नहीं के। अरे परदेसवे रहत तौ नीक रहत, नाही आवत। बताओ, हम बिटिया पतुआ दमाद वाली हन, अब हमरे बच्चे हुए त हमें कोई का कहे? मूड़क बार एकदम से पाक गवा, करिया एक्को बार नाई है, हाथे गोड़े के चमड़ा सब बिल्कुल बटुर गवा। अब हमरे पेटे में बच्चा है, अब हम का करी? कैसे हमार जीवन कटी, हम यही सोचित है। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ ही? ई तो बहिनी बड़की जिज्जी नाई ही, बड़की जिज्जी के बूढ़ा बैठी ही मन मारे ला, पूछी का भे, लागत है तो कुछ तबीयत खराब है। अरे चाची, ई का होई गवा है तुहैं? काहे तना मन मारे बैठी हो? अरे नाही दुलहिन, कौनो मन मारे बैठी ना हन, वैसे बैठ गए, ऐसे जियरा कह दी बैठे के है तो वहीं बैठी गए, बरिया में ही फूल उल फुलान रहा तो वहीं बैठ गए। कहाँ गई बड़की जिज्जी, चाची नाई देखात ही? अरे बहिनी, वहीं कहूँ होइहैं, घर में कौनो काम धंधा करत होइहैं अपन। हम तो वहीं बैठिन बैरिया में, हम नाई गए घर में, घर में होइहैं, जाओ देख लियो। अरे नाही चाची, कौनो काम नाई रहे, बस ऐसे गर्मी लागत रहा घर में, त हम केन चली जाए जिज्जी खेतनी जुड़ाए आए, बैठी आई, तनी भर बोल बतुआए आई, और हमें कौनो काम नाई रहा। हे बहिनी, हमार तो खटाई खाए के बड़ा मन कहत है। आहा, अब का के देबे, घर मंगबे तो मटकी हमार कुल कुल करम कई डारी। और लाव ललकी खड़ी यही से मांगी, ई बड़ी खटाई बनावत ही, खोने खोना करे घर में खटाई रखा रहत है, लाव मांगी। हे ललका दुलहिन, तनी एक ठो बात कही मानबो? कहो चाची, मानब काहे न, मने कौन ऐसन बात है कि जवन ना मानी? अरे तनी हमें चार कल्ली खटाई दे देतिउ। अरे हमरे दुलहिनिया के पेटवा में लड़का है, जनते ही हो, 5 महीना के बेटवा है पेटवा में यहाँ, तो ओकर खाए के मना कहत है, तो हमरे खटाई नाई। हमसे कहिस रहा कि अम्मा तनी खटाई आन दे दी कहूँ से खाई ले, तो नाई हम पायन, तो तनी चार कल्ली दे दी तो हमार पतोहिया खाई ले दुलहिन, हुआ तो चार कल्ली दे दियो। अरे चाची, असो अमवई नाई रहा, तो असो खटाई हम कहाँ बनाए पाएन है, नाई बनाएन है चाची असो खटाई। अरे हे दुलहिन, ज्यादा नाई तो दुइये कल्ली दे दियो। अरे असो नाई बनाई होबो तो परसलिया के खटैवा रखे होबो, दे दो, दे दुइये कल्ली। हमार पतोहिया चाट लिए, मना कहत रहा ओकर खाए के यहाँ। ई बहिनी ललकी से बूढ़ा हमार का बतवात ही ना, चुप्पे सुनी तो। अरे ललका बहिनी, बहाना ना करो, दुइये कली दे दियो, पतोहिया हमार खाए लिए, ओकर बहुत मना कहत है खाए के यहाँ। जनते हो ढिढ़ार मेहरारू का लला लला जबान हुअत है, तो ओकरे पेटवा में 5 महीना के बच्चा है, दे देउ खाए ले वही, ओकर जबनिया चटर पटर हुअत है, मांगत रही। हाय रे हमार मैया, हो हम्मे कहि के अपना मांगत ही खटाई ललकी सनी बूढ़ा। अब दुनिया धस गई दादा, अब हम यही लागे इनके पोलवे खोल दी, तनी रुकी रहे और बतुआई है तब बताई हम। अरे अच्छा चाची, कहूँ एक दुइ कल्ली खटाई परा हुए पुरान खटाई, तब ई बात है तहार बतैया तो प्रेग्नेंट है यही बड़की जिज्जी, तो हम दे दिया बा और का। अब जाए थन ले अइबे, दे दिया बा बड़की जिज्जी खाए लिया है। अरे मोटकी दुल्हनिया का ना दिहो बहिनी ललका, हमहिन का दिहो, यसे कि वहका दिया बहू ना, तब उ सब कुल यक्के तनिके घरी में खाए ली। और डॉक्टर रोके है कि तनिके तनिक खावा करो, ढेर ना खाओ खट्टा वट्टा। तो हम्मे दियबो तो हम रखे रहबे, तनिक तनिक दिया करबे, खावा करे। और नहीं जवन देबो तो यक्के दिन हम खाए लिए उ, बड़ी लल्लही ही। अच्छा ठीक है चाची, तुहिन का दे देबे, दे देबे, बड़के जीजी दे दियो, खाए लिए हैं, दे देबे। कहो बूढ़ा, ई तू अपना खाए के मना कहा थे तो हाँ, तो तू हम्मे लगावत है कि मने पतोहिया हमार मांगे से खटाई। अगर हम्मे खटाई खाए को तो हम खटाई साझे रखे हैं ना खाई भर के, तो हम ना खाए पेबे खटाई, तू से हम मांगे जाबे कि हम्मे दे दो तब खाबे। अरे बहिनी, मोटकी कहूँ सुन लिहिस दादा, अब ललकी से बताई दी तो हमार गौवा भरे में बड़ी बेइज्जती होई। अरे जिज्जी, तू काहे शर्मात हो? अरे हमरे सबके कुनो मुनो बबुआ आवे वाला है, तू प्रेग्नेंट हो, बच्चा हुए वाला है, तो हमें सबका खुशी है। तब खटाई खाए तो मन कहते है प्रेग्नेंट मेहरारू के यहाँ, तो मांगी लियो अपने बूढ़ा से, तो का बात है, बूढ़ा हमसे कह दे, हम तुम्हें दे देबे, खाए लियो। अरे ललका बहिनी, जवन बात है अब्बे कह देबे तो दांते तरे उंगली डबो डबो। अरे हम तो हइये हन प्रेग्नेंट, हमार तो उमरिये है, हमार कौन बात है। और तनी हमरे बूढ़ा के देखो मुँहा बाय जब बैठी ही, 2 महीना के इनके पेटवा में बच्चा है। और ये अपना खत्ती मांगत ही खटेवा खाए कहीं है। इनके चटर पटर जबनिया हियरत है, और हमार तो 6 महीना खोन जात है, और हमार खट्टा मीठा खाए नाई मन कहत है। अब हम्मे ताकती सामान खाए था, काजू, बादाम, कुल्हे मेवा मिष्ठान, फल फूल, और अनार का जूस, अंगूर का जूस, संतरा का जूस, नारियल पानी, यका कुल हम खाए पीत हन। अब खटाई मिठाई नाई खाए पीत हन ललका, तू तो जानते ही हो। हाय रे हमार दादा, अरे ई का कहत हिउ बड़की जिज्जी? मने हाय रे हमार बाप, अरे बूढ़ा चाची के रे पेटवा में लड़का है, हाय रे दादा। बैठैना से नहीं हम भाग जाए बहिनी, ना हम सुनी न बई बैठैना से दादा ई कुल बतिया। अरे चाची, ई का हम सुनित हन दादा? अरे तू प्रेग्नेंट हो चाची, तोहरे पेटवा में बच्चा है 2 महीना का। हाय रे हमार बाप, अरे हमरे तो गोड़े तर के जमीन खसक गवा है रे दादा।